अउबा भैया जल्दी से, पलग ये काका। भैया, भैया, आनंद रहा, भैया, भैया, खुश रहा। का हो? अरे ठीक है, हरिया अड़बनते न खड़ा हुए, हरिया खड़ा हो जा। का भा? अरे कहत रहन, एक ठी काम रहन। का भा हो? एक ठी बियाह करावे का है। कहो, हम जब से जानत ही तोहरे बिटियन सबके बियाह होइ गया, अब के के बियाह तू हेरत हा? देखात ना, ना इनका पड़वा इसके लइके आए, 35 साल उमर हो जाती है। इनके बियाह हेरत हा? का करी भैया, जमाना बदल गया है, केहू आवत है बर देखा दुआरे। अब भैया जमाना उल्टा चलत, अब इनका ढूंढब ना बियाह करब तो बुढ़ाई जइहें। राजू, नहीं के बिटिया के बियाह तो हेरा जात रहा, बेटो के बियाह हेरे के परे है जमाना में। का करबा काका, वह लायक बनबे न भयन तो का करी, सरकारी नौकरी होते तो अब तक दुआरे मड़ेर लाग होत। बात तो खैर तू सही कहत हा। अब तुहिन कुछ जुगाड़ लगावा। भैया, कैसे होए बियाह, ई बतावा। ना तो गांव समाज, ना तो नात बात, ना हित व्यवहारिक, केहू भैया अगुआ बना ना चाहत। जानत हा काहे का? लड़िका तो पहले तो दूध को धोवा रहत है, अब बियाह भए के बाद भैया ऐब निकल जात है। तो हम सब ये कहत कि भैया अगुआ को पकड़ा, कैसे बियाह कराएं? हाँ, समाज तो बदल गया, लेकिन इनके अंदर ऐब ना आना। लेकिन चला ठीक है, अब आए यहाँ तो एक जने यहाँ चला, उनसे मिलाए देई, सेट खाई जाए तो होइन जाए। चला देख ली काका, बहुत जरूरी है, नहीं बुढ़ाई जाए ऐसे। आवा चला। चला, चला, अब आए यहाँ तो कुछ करें के पड़े। अभी मजा आएगा ना भिड़ू। का काका, पालागी। खुश रहा, खुश रहा। का हाल चाल है? बैठा रहा, बैठा रहा, बैठा रहा। और? और ठीक है, कैसे आया? अरे, कुर्सी मंगवा ले हो। रहा दे, रहा दे, ऐसे खड़ा रहा। नहीं आई? मिनट बस। नहीं, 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 बैठा। आप सब बैठे। हाँ। अरे, आ रहन तोहरे लगा, थोड़े काम रहा। और हाल चाल सब ठीक है? सब ठीक ठाक है। सब कुशल मंगल? हाँ, ए नहीं भैया, थोड़े परेशान है। ऐसे हो। अरे, ले आई कुर्सी। नाही, निचुए बैठे में बहुत सुकून है। अब दिन आइन गा है, जौन काम एक तान निकला है, नीचे बैठे बेड़ा पार हुई। भैया बहुत परेशान है। का भा? इन्हीं के बेटौना के बियाहवा जौन है, करावे के रहा। अच्छा। बेटौना के बियाह? हाँ। आया बाटन भैया, 35 साल एज होइ गया है। आय काका, अब तक तो तू बिटिया के बियाह लेके आवत रहा, बर देखाई करे के ताईं, अब तू ई कब से नहीं शुरू कर दिया, बेटवा के बियाह हेरत हा? अरे भैया, ये बहुत खास मनई है, और इनके बेटौना के बियाहवा होत नहीं ना, जानत हा, तो मजबूरी हमका आवे के पड़ा तोहरे लगा। जानत हा, आजकल के लड़के पढ़े लिखे में हैं तो कुछ रहते नहीं। ई बात तो सही कहत हा, पढ़ाई लिखाई की वजह से नहीं साला बियाह होइ ना पावत है। भाई, केहू रिश्तेदारो हाथ ना लगावे के ताईं तैयार है, न समाजे कौनो हाथ लगावे के ताईं तैयार है। जो पढ़िए लिखिए ना तो कहाँ से करिए सब? भैया जानत हा, बात कुछ ही औरो है। बात ही यह जानत हा। हाँ। अब केहू केहू पटते ना, ना के के बियाह करावे जाएगा। बियाह करा दे, कल का कुछ खराब हो जाए तो बड़ी बुराई बतियाई जात है। यही बिना इनहू पड़ा हाँ। इनहू के बात सही है। वजह तो इनहू के सही आटे और अपनो सब जौन कहते लड़को पढ़त लिखत रहे तो अपने यहाँ पे बर देखाए के फाटी पड़े, जानत हा? लेकिन पढ़े लिखे कहबे न करा इनका। तो कुछ व्यवस्था करा, बियाहवा व्यवस्था बियाहवा होइ जाए इनके, नहीं जानत हा कैसे जिंदगी चले इनके। ना है, होए, बियाहवा तो होइन जाए। देखा, हियाँ आए ही तो टेंशन ना है ना, बियाह तो लड़के को होए के रही। ऐसा है ना? हाँ। एक लड़की है। अच्छा, अच्छा। बढ़िया है लड़की, ठीक ठाक ही है। अच्छा, अच्छा, अच्छा। लेकिन एक दिक्कत यह है। का? सारी दिक्कत भैया जानत हा, जौन भी दिक्कत हो सब झेला जाए, खाली बियाह होइ जाए बस। भैया, यह दान दहेज न दे पइहें वह, जानत हा? हाँ। हाँ। बाकी तो दहेज एक काम है, कौन है? बारात के सेवा और जौन का कहते कहबे, सब व्यवस्था रही। बस और का चाही? सही तो है। ई बतावा, मोटरसाइकिलिया दे कि नाय? मोटरसाइकिल वाइकिल तो न मिल पाए, काहे से भैया यहाँ बहुत गरीब आदमी। हम मोटरसाइकिल के ता बियाह कहती जानो हो, रोह रोड़ी हम बियाह न करब जा। यही गुने यहाँ बियाह इनका ना होता है। अब बतावा, इनका मोटरसाइकिल दे दे, ना सोचत हाँ सरो कि बियाह हो जाए, कैसो कैसो कह के बाप इतना बेचारा परेशान है, हैं? बतावा, लड़कन के तरस ना खाते अपने बापों के ऊपर। अरे भैया, तो यह गुने बियाह ना हो पाए, तबे तो आजकल के का कहत है, जौन है आधा लौंडवे सब रौंडवे रह जाता है, बियाह ना होता है। दहेज के लोभ करी है, तो बियाह तो न हो पाए। एक काम करा। हाँ भैया। इनकी ता एक ठी मोटरसाइकिल खरीद दिया और उड़े हुर्र हुर्र कइ के, इनका बियाहे से ज्यादा मोटरसाइकिल की जरूरत ही है। अरे काका, देखा कुछ। का देखी? देखा तो आ रहे ना, देखा तो दी तो लौंडा। ना ससुर पढ़े में है, ना लिखे में है, ना कोनो हुनर है, ना कोनो नौकरी चाकरी कर सके। 35 साल के बरधा है, सोई चला जाता, तबे इनके कहूँ बियाह ना होता है। अरे काका, बियाह त सारे 5 साल पहिले तय भय रहन, तबो उ सार ये मोटरसाइकिलिया कइ देहिस। भागा राजू नहीं के हियाँ से। आए हाँ, देखता हो? काव देखी हम, तोहो त मारे हा एकदम सत्यानाश पीट देता हा। तोहरो काका एकदम बुद्धि गोल होइ गया है। मनई बिटिया के बियाह हेरे निकरत तो तू बेटवा के बियाह लइके चल देता हा। इन्हीं के करता ना है, केहू केहू का कहत है आज के जमाने में बियाह शादी ना करावा चाहता है। गजब बेइज्जती है। देखे ना कि बियाह तय होत है, तुरंत दहेजे के लालच फाट परी। और तुहू यार जा हियाँ से नहीं निकरा, पूरा दिन खराब कर दिया हमारे। हटा।